अरे का रे अम्मा, बौरान है तो निहायत है, मने बताओ, एतना एतना भौजाई के रहते उठाइ लिहीं कुचरी, सुपिया ला, थरिया लिहीं, बोरा बैठ गई। अरे बहिनी, तू अपने भौजइयन का दादा एतना देखे जरत हो, तो अपने ससुरे में कैसे खटाती होबू? हम तो बड़े ताव पियस में है, कुछ समझ में नाई आवत है, कैसे तहार हुआँ बसर लागत है। अरे अम्मा, तै हमार चिंता ना कर, हम अपने ससुरे के कुल मनइन का खूब डेरवाए है। हाँ, हाँ, तब तो झंडी गाड़े ही हुआँ। अब ऐसे सोचत हो हमार पतोहियो कराए, पतोहिए ना कराए, तै पतोहियन के ऊपर आ करू। हाँ, हाँ, सिखाओ तू, पढ़ाओ तू, हमें मालूम होत है पतोहियन के अंदर जान नाई होत है, उनका दुख दर्द हम ना समझी नहीं। जैसे तू हमार बिटिया हो अपने ससुरे गए हो, वैसे उहो के बिटिया हुए। अम्मा तोका कुछ करत देख ली था ना तो हमरे बहुत खलत है। तब ऐसे बहिनी तोहर ससुइयो करत ही कुछ तो तोहरे खलत है कि नाई? ससुइयो करे काहे खली? महतारी आपन कुछ करत ही तो खलत है। तब जब तू अपने ससुइया के जोहलिक महतारी अस नाई जनबू, तोहलिक तू ऐसे सोचबू। अच्छा ससुइया बिटिया अस ना जाना, हम ससुइया महतारी है जानी नहीं? अरे तो जान परान दे के ससुइया मुँहा के देखो, बना बिटिया अस जाने तो कहू काऊ। और जा अम्मा तै महतारी नाई होस, तोसे बोलब बेकार है। देखो तनी, ये बिटिया हुआ, भौजाई के देखे जरत ही आही नैहर करे, और हमार कान भरत ही। बिटिया टिटिया कहे पर बिटिया चाहे कतनो कान भरा, उनके बहकाव में नाई आवत चाही। अपने पतोह का करतूत देखे, सुतारे चलत ही, तो पतोह कुछ न कहे। हमें सिखावत पढ़ावत ही, चली हम इनके कहे पर अपने पतोहियन पर शासन करी। अरे बेह थोह दिहन, तब्बो नाई मानत जानत ही, बताओ नैहर मनइन का। ए अम्मा, तनिक दुई रोज का अपने नैहरे जाबे रहन। कमन अस अर्जेंट आइगा नैहरे जाबू? अरे अम्मा, हमरे महतारी का तबीयत खराब होइगा है। वनका ई गैस बना लिया था, मुँह पेटो, मुँह पेटो चलत है। अरे बच्चा, तो मुँह पेटो, मुँह पेटो चले तो कौनो ई बड़हन केस नाई हुआ है कि पहुँचे जाओ ला बस सती नैहरे। हरदम छींकत पादत नैहरे नाई पहुँची रहे चाही। अम्मा, अब नाई कही था, तहार बिटिया आवे नी। वाह रे मोटका भौजी वाह, एक ओर कहू देती हो, एक ओर कहती हो कि अम्मा नाई कही था। देखे अम्मा, एक ओर कहू दही और एक ओर कहती कहा नाई चाहित है कि तहार बिटिया हरदम आवत ही दौड़ दौड़। अरे बहिनी, हमारे ऐसा नाई कोनो, हम नैहरासी नाई रही, हमरे महतारी की तबीयत खराब होइगा, मुँह पेटो चलत है। हे अम्मा, बस दुई दिन कत्ती भेज दियो ना, हम चली आई भाई, और नाई कहो जाई बिहाने दिन भर में देख कर चले, लेकिन अम्मा जियरा नाई मानत है। तो चली जायो, दिन भर रहो, साँझे से चल दिहो। दई दिही इजाजत, घुमाओ तू। का रे अम्मा, जब तोरे नाई को करे धरे वाला, तब भौजइयन का काहे भेजे रहत रे? अब वैसे भौजी अकिल बुद्ध नाई है जरी गह तहार। कैसन अकिल बुद्धि गुड़िया बहिनी? यह अकिलिया बुद्धिया कि देखी था कि मने घरे को करवैया है नाई है शायद, और तू पकड़ नैहरासी हो, तू आपन ससुरे नाई चेता चाहती हो। जिम्मेदारी तो जैसे ससुरे के लिहाई नाई चाहती, कोटा पूरा करत ही जान पड़े। ओ लियो, कहो बहिनी सलियम 20 दाई तो नैहरे सभे आवत ही, हम हो जाई था। हाँ, तो जानी था महतरिया मर जाई तो पूछबू नाई, यहाँ नाते आई था। अब देख लो अम्मा का कहत ही, मने हम तू मरी के देख लो अम्मा चाहे, और ना पूछी नंदियन का अपने तो कहो का। अबहीं अम्मा जहलिक तू ही हम ना कहे फोन फान लगा कहे कि चली आओ, और जहिया तू मरी जाबू ना, तहिया हम ओसरी पारी हरदम फोन लगा कहा करब कि आओ घूम जाओ। कहे दे रे अम्मा, कहे दे, कहे दे। अच्छा तू भाग जाओ, ऐसे तो चुरका हा, चुरकी तहार नाई छुटा, छोटैया से चुरकी बान्हत रह्यो, बियाह गौन होइगा, अबहूँ चुरकिए बान्हत हियो। त काहे हरदम सास पतोह का इकट्ठा देख ले ले तो जरे लागत है रे? हाँ, अब बेहतो है भाई, अबहूँ नाई अकिल भउआ, बुद्धि रहेगा कुंवारे परे वाला। देखो भाई, हमरे दुई चोटी पर तो क्यों जायो ना, हम शुरू से ऐसे बान्हि आई, हमार आदत पड़ गया, हम्मे यही में आराम रहत है। और रही बात अम्मा, तुहे हम सिखाइत पढ़ाइत नाई है, जानी कि नाई, हम काहे तोहरे सास पतोह का देखे जरी। अबहिन तक कुल साड़ी पहिन के घूमत रही, अब समीज सलवार पहिनावत ही पतोह का, धौसा यसी है, चकवा यस। अब हमरे लोग पहिन ली, देखो कैसे लागित है, एकदम से जैसे बिटिनी। अब देख लो अम्मा, अब देहिया हमार पसरत फैलत चला गए बियाह के बाद, तो हमार कौन गलती है? का मोट मनई मनई नाई हुआ, उन्हें नाई कुछ पहिने ओढ़े का अधिकार है? अब तू ही देखो समझाओ। अरे करे गुड़ियावा, काहे इतना भौजाई देखे जरत रे, का बात है? भौजाई एक नाई अम्मा, तू देखे जरित है। ले आओ, सुनियो। बताओ, हम एकर महतारी हो, एका पैदा करे हई। हो कहती हम तुहुक देखे जरित है, तो ई ससुइया कवन गति करत होई अपने, जे एका अपने कोखिस पैदा नाई करे बा हो, तो बेचारी रुआवा रोटी खाती होई इनके साथे। हमार ससुइया बेचारी ही, तू बड़ी होशियार ही, पिलसिन उठावत ही दाबी दाबी। अरे तोहरे आगे तहार ससुइयो नाई पिलसिन अपने हाथे में पावती होई कि चार पैसा हो खाते में रहे। जैसे तू अपने पतोहिया मोहात ही, वैसे हमारो ससुइया हम मोहात ही। तब तो बहिनी ठीक है, तू अपने घरे सुखी रहो, हम अपने घरे। जाओ ये तू मोटका भौजी, अरे तोहरे लाज नाई लाग हो समीज सलवार पहिनत? हे बहिनी, कौन इतना बड़ा गुनाह कई दिहन? आखिर इहो कपड़वा हो, पूरा देहिया तोपा है, देख लो, कौन ओर से पेट वेट देखात है? सड़िया पहिनी थे तब तो पेटवो देखात है। अरे रहे दे मोटकी पतोहिया, एकरे मुँहे ना लागो। फोनो फान ना आवत है, एकरे सास के केकर हम दिन उन धई दी पठाई दी जाए अपने घरे दुआरे। हो देखो, अरे हमार महतारी नाई सही बहुत काली नहीं। हो देखो, हमरे सास को फोन अगोरत ही कि फोन आ जाए ससुइया तो उल्टे दिन धई का हम पठाई दी हैं। अरे वहीं जाब तो ससुइया हमार तुहे गरियाई सौ सौ गारी, कही दादा तहार महतारी कोनो महतारी नाई हुआ, उल्टे दिन धरे लागी जैसे फोन करन। अरे अम्मा का करे, अपने उल्टे कहे जाबू बहिनी के सासू से। सही बात है, सासु वासु, कुल सासु एक मेर नाई होती, वही ताना मार दी हैं। अजियरा जा रिया बाई तो का करी, मेरे तो जैसे कुछ समझिए में आवता ही नाई पाए। का होई गा एका, काहे हरदम ऐसे भाई? अरे अम्मा, शुरू कैसे रही तो तुहूँ गजब ही हो। हमरे लोग भौजाई हुई, हमरे लोग का आदत परि गा है कि नंदी के साथे कैसे एडजस्ट करे का, कैसे रहे का। और तू पैदा कई के अपने बिटिया के साथे नाहीं रह पावत हो, वो शुरुवे से नंगिन ही रही। ए भौजी, नंगिन ना कहो, चंचल कहो, चंचल रहन। अरे बहिनी, निकरि गा मुँह से। तो मन में जौन रही उहे निकरी। तो अम्मा जानती हो कि शुरुवे से बहिनी नंगिन, ओ चंचल ही रही, तो का करे कुछ कहती हो? रहे दो, कुछ ना कहो। हम दतुला दीदी ना आई हुई, दतुला दीदी के मान कहे कि नैहर में परी रहा। काहे बहिनी, नैहरवा नाहीं अपन घर हुए? नाहीं, हम नाहीं जोड़ित कि नैहर अपन घर हुए। हाँ, तो का दतुली के ना कुछ कहो, वो अपन नैहरो का अपन घर जानत ही। तब और का दादा, उन्हें हमरे लोग से लगाव है, नैहर का अपन नैहर, अपन घर सब कुछ जानत ही। तोहरे घर नाहीं बहिनी, नैहरवा छिन गा ही। अब हक, हले हम जाइत है, ना भौजाई लगे बैठे लायक है, ना महतारी लगे, करिहे अपने पतोहिए वाली। के पतोहिया? अरे, ई जलेबी एतना सोझ ही। जलेबी एतना नाहीं अम्मा, हँसुआ एतना सोझ ही। हम महतारी होई, हमरे नाहीं बर्दाश्त होत हो ओकर बात, तो और कैसे केहू के होत होई? अरे अम्मा, हम तो एक कनवा सुनित है नंदियो का बतिया, और एक कनवा निकार दीत है। तब बसरा लगाए पावत हो बच्चा। एतना बर्तन माजन, नंदिया से कहन लाग बहिनी, एक ठो बाल्टी दे जाओ, नाहीं सुनी, अपना हैंडल हाइटी हाइटी बर्तन धोएन। माज धोए भे दखिनहिया। अ जिज्जी देखात नाहीं है, कैसो कैसो तो हैंडल अपना हचका हचका मारी मारी और धोएन है। अरे जौन चुरकाहा ननदियो हई, उनसे ले जिज्जी 100 गुना नीक अपने दतुला ननदियो हई, एका जान लिहो भले, वो बरोबर नैहरे रहत ही, कम से कम दादा दुख दर्द तो समझत ही। मने कहन चुरकाहा बहिनी कि बहिनी हो, लाग बल्टिया दई जाती, वही में इकट्ठा भर के झपला झपला धोए लीत। अरे जिज्जी, जैसा दादा घाटा का सुन्न हो, एक कनवा सुनाई नी दादा, एक कनवा डरियाई देनी। अरे हले हमहू बैठी गएन। अरे नाहीं जाने दखिनहिया, अरे कल्हिया ही अम्मा से ती पूछ के हमार जौन समी सलवरवा नाहीं हरिया ललके पियरके में, हाँ? सियार हम सौकिया आई का। अरे उहे कल्हिया पहिन लिहन रे, तौन पूछ के अम्मा से। तौन ये चुरकाहा ननदियो देखी जरी मरी। जरा दियो जिज्जी पहिनो। हाँ, होई हमहू पहिनब। अरे सुन पहिले अब पूरी बात दखिनहिया। अब जब दादा देखी तो अम्मा काव कान भरत ही कि मने बताओ, धौसा चकरियट के यहीं एन्हा सबे सलवार पहिनावत हिउ। ताओ ले, कहूँ मन पाई का जिज्जी पहिन लिहु है, हाँ? कहाँ रोज पहिनत हिउ? अरे कहत ही, हमरे लोग दूबर पातर है पहिनी तब देखो कतनी उ लागी थे जैसे लड़की, लवंडी। और एन्हा देखो, ऐसे ही है दखिनहिया। आ जिज्जी हमार मना कहते बेलनवा लेके धई दी धस से उनके पिठिया जाओ, देख लियल करी था। आ नाही दादा नंदी हुआ हाथ ना उठाए का अपन का करे दुख पाप पावे। हाँ, वो जाति के बाभन उनका तो गोड़वे धरत बीते के चाहिए हमरे लोग का। तो है जिज्जी, अब जान लियो कि तोहरे ढर्रप चलित है, नाहीं तो हम उनके मांगी के बार नोच ली। चुरकाहा नहीं का। अरे दतुला ननदियो दिल के साफ है। हाँ, ये बड़ी कुरिया भी हैं, जौन चुरकाहा, इनके अंदर बहुत ईर्खा है। न काम का, न काज का, पेलक भर पेटा नाच का। और चलियो ना जाते अपने घरे दुआरे। अरे कल्हिया कहत तो रही कि हम दतुला दीदी ना आई होई कि नैहर से बड़ा लगाव रहा है, यहीं रही, हम चली जाबे। चली जा तो नीका है। दतुला ननदियो के नैहर से लगाव है तो रहा थी, जका नाई रही तो नाई रही। अरे दखिनहिया रे, बस यह बतिया हम मुँह पे कह दिहन रे कल्हिया ननदियो के, मुँह पे कह दिहन, वही अम्मा रही, चाहे पूछ लिहे। बढ़िया ही आग लगावे, पतवाहन का सूट पहनावत हो, तो का करे अपना पहने लिए, अपनो ना पहना। या कुछ ना कहे बाकी राखी अम्मा। अम्मा कहीं कि मने बताओ पतोहियन के अंदर जीव जान नाई है। ई तो कहो बिटिया वाली नाई करत ही जिज्जी नाई और मरे भरक रहत नहीं। अरे तो जेकर समझदार सासु होली ते बिटियो के डांटेली, पतोहियो के डांटेली। जहाँ जस देखेली तहाँ तस करेली। हाँ, अब बहुत ससुइये तो खाली बिटियवन का पच्छ लइके चलेली, बिटिया वाली करेली, पतोहिया वाली नाई। और न जानी केतना अपने खानदान में बिटियो बेटारो हई, हाँ। आ दादा शुक्र मनाओ सभे दिल्ली बम्बई धरे ही, नाई तो ओसरी पारी आवा करती सभे अगर ना ऐसे, तो मार नाकी में दम मचा रहत। वह तो एक एक लादी नंदिन का कपड़ा धो, उनके लड़कन का धो, यहीं बीत जात हमरे लोग का। आ दादा गनीमत मनाओ कि वही में से दुई चार जनी गुस्सान ही, रिसियान ही, नैहरे से आवत नाई ही, नाई उनके लोग तो अपने लड़कन का टूको टाकी धोवाई लेत रही। ओ जिज्जी जाति का लंगोटी हम कई बाजी धोएन। वह तो कही था। आओ हे जिज्जी, चली चलो ना, यह बर्तनवा लेवाए चलो। अरे तोका कहे के नाई परी, हम नाई देखी थे खांची है। हाँ तो जिज्जी लेवाए चलो, चलो दादा, लगाए दी सट्ट से वहीं, वहीं झबिया मामा हिया। ओकरे बाद चली घर का काम देखी। न जाने कहिया जाइए। अरे कुछ ढाबो अब पायो जिज्जी, कहिया जाइए, कहिया नाई चुरकाहा। अब बहिनी हम कोनो भंग नाई उनका पान, कब जाइए कब नाई। इतना तो कही है कि हम दतुला दीदी नाई होई के नैहर पकड़ चब दी रही, नैहर से इतना लगाव रहा है। ए तो ये बज्जतिनिया जाइए ना जिज्जी, निश्चिंत रहो। ये जइहें ससुरे अपने, घबराओ ना। जा दादा नीका है। चलो जिज्जी, चलो ले चला जा बर्तनवा। चलो उठो। हेलो, हेलो, हाँ देवरानी, अरे कहाँ से याद कइली हो आज? अरे कैसे फोन लगाए रही हो? हम? अरे घर ही में रहन, जान नाई पाए रहन, तोहार फोनवा बाजत रहा। हाँ तो कहन लाओ, बाद में लगा के हाल चाल ले ली। और कहो? अबहीं हम ना अइबे। अरे हमरे भौजी ओजी अम्मा हमें बहुत रोकत ही। वहाँ बूढ़ा जानत ही कि हम बहावल है नैहरवा के लिए। यहाँ नैहरिया में हमार बड़ा दबदबा है। देखो, सास को बुराई करत ही कहूँ सखी सहेलर लगे। हम महतारी होई, हम्मे नाई बतावत अपने सास क कौनो बात। का कहू देवरानी? हाँ? के? अरे, बड़ा पैसा पान है रखौनी बन्हाई। गिनो तो गिन नाई मिली। हाँ, हाँ, डीले, डीले जय भय में हता है। कुल भयवे 500-500 दीन है। का कहू देवरानी? हाँ? के? ससुइयो? अरे, ससुइयो के नाव हमसे ना लेव हरदम। आहा, देवरानी के फोन आ है ससुरिया से। ससुइया तो अपने देखे जरत ही हमार बिटियावा। ई संस्कार तो हम नाई दिए रहन कि जाए बच्चा तो सास का देखे जरो। अच्छा देवरानी रखो ना, रखो तू फोनवा, अब बाद में लगायो तब बतुआब। अबहीं हम नाई अइबे। का होई ससुरे मा करिया जानो चावे? ठीक है, अच्छा काटो। अरे का रे अम्मा, का खड़े खड़े सुनत रहता? कुछो नाई बहिनी, अभी निहा आन है किया रहा। अरे वो हमार सहेली रही। भूख लागे, चली तो कुछ खाए। बताओ ले हाल। अरे घोर कलजुग आइगा है। ससुरे के बात नैहरे के महतारी से नाई बतावत ही। हुआँ देवरानी के फोन आ, हमसे कहती सहेली के फोन हुआ। देवरनिया से रहो भौ यहीं से लइ लिया करत ही। अब वहीं जाए के नाव नाई लेत ही। ससुइया का तो नाव नाई सुना चाहत ही। हाँ। काहे हमसे छिपावत ही कुल बात? हे दखिनहा भौजी, हे, हे। हे कमरिया में, हे कमरिया में पतर कऊ के पीरा उठा कमरिया में। अरे बहिर होई गयू का हो भौजी? अरे बहिनी, हम तो ध्यान है नाई दिहन तहार। हाँ, कुछ बोलावत रहू, हाँ? मने यही बगलिए खड़ी है, एक में ध्यान है नाई दिहन। पकड़ घटक सुन्न तू भइले रहलू है मन मन घत। कहित है, चलो कुछ खाना वाना हो तो दियो खाई, भूख लाग है। बहिनी रसेदार कुनरुक तरकारी बनाए रहन, भात खा ली आज। वो घर भर खाए, बाद में हेतने का धरा रहा, बस ओका का कुकुर जुठार दी, मुँहे नाई दिहिस। कवन मियर काम करेलू कि घर में कुकुर हली जाओ सीधे जुठार दिए। अरे बहिनी चुपाई मारो दादा, नाई जान पाए रहन, केहू मनो हम तो भिड़काए रहन, लेकिन केहू जानो खोल दिहिन। अब डीले डीले इतना परिवार है बहिनी, के का लगाई दिया, चाहे जो खोल दिए हुआ। अब दुई एक परिवार हो तो हमें पता चले। अजा भौजी नरक कइके धई दिहे हो। हाँ, ससुरे हम रही थे तो, लेकिन भौजैयन से नाई कहब, नाई भौजैया ताना मार दिहे कि इतना दादा कष्ट है तब तो परी हो। कहानी का कहे चली ससुरे मा तो आधे बतिया कह के चुपाई मार ली। मनो लागत है ससुरे मा ससुइया पेट नाई भरे देती इनका। तनिक भर कई के बना नाई कुछ खा पाइया। हे अरे सैया जबलपुरा छाए, राती डाका वाले आए। ला दादा हाली हाली बाहर टार ली। अम्मा लाओ गोड़वा नेल पॉलिशियो लगाई दी। हे पतोहिया, अरे देख ढेर चटक तो नाई बरवा रंगी दिहे। डैया सोचिला हल्का लगाओ, एकदम चटक ना लगावा कर। गाँव भर के मेहरारू कहली डाई लगाई हूँ, डाई लगाई हूँ का। अरे अम्मा गाँव भर के मेहरारू कहती तो कहाई दियो। ओहो, अरे भवहियो रंग दियो हमरे अम्मा के, भवहिया काहे छोड़ दियो? अरे बहिनी भवहिया रंग दी अम्मा का, कौनो रिएक्शन वक्शन कइ दे, एलर्जी होइ जाए। हाय कुल क्रीम पाउडर उठा ले जा बच्चा, का कुल हम नाई लगाई तो गाइत। अरे अम्मा तो नाखुनिया तो लगाई दी। अच्छा भौजी, हमें तो नाई कह दे तू ला बहिनी तोहरे नाखुनी साखुनी लगाई दी। अरे बहिनी हमरे तमीज है, पहले सास हुआ उनका कह दी तब नंदिन का कह जात है। तू अपने ससुइया के कतना नाखुनी लगावती पहले ही बताई दियो। तब का सासु शौक सिंगार करे, पतोह करेली कि सासु? देखत है, देखत है पतोहिया, देखत है। अब जमाना बदल गया, अब सब है शौक सिंगार करत है, बरोबर वतना टीम टाम साफ सफाई बड़ मनैया सब करे के चाही। देखो हम कितनी, अरे बिटिया मन से ज्यादा अकिलदार तो हम पतोहिया पा हई। तोका तो जे पाए होई ते आघात होई, आघात ना होई कसका घाइत है। अरे यहाँ कहाँ आइ गई सासू माँ तू हमरे नैहरे? हाय रे बपई, डर लागत है ससुइया हमार काला चिट्ठा ना खोल दे नैहरवा में हमरे। कहूँ हमार पेटारा खोल देही तो भौजाई के सामने इज्जत चली जाई। अम्मा मने पतोह नैहरे कहूँ आइ जात हो, चक्के में ना फोन ना फान। अम्मा तो तू हमा कहो ना, लड़ी गरिया मार झगड़ के तो तू आयु है। वो देखो, अरे समधिन जी लड़ी झगड़ी मार गरिया का ही, ई तो कहत रही हम चलत के आयन अपने ससुरे से तो हमरे बूढ़ा हम्मा 500 रुपयो दिही हैं। ओकरे बाद कहत ही कि ऊ कहे रही रखौनी उखौनी बांध लिहो बच्चा, आराम से रह लिहो एक आध महीना तब आयो। अरे समधिन कुल झूठ है, कुल झूठ है, कुल झूठ है। आवा जाए, आवा जाए अम्मा, बैठा जाए, आवा जाए। है कुल मेकअप के सामान हटाए दो पतोहा, अब बैठे दो समधिन जी का। हाँ, धई दिहो तखवा पहिया तब आयो। आवल जा समधिन जी, आवा जा, आवा जा। हे अम्मा, हमरे भौजाइन के सामने हमार बुराई उराई ना करो। अघवाए दिहे हो हमें तो हम बुराई ना करी। धैया न अम्मा मेकअप के सामानवा। और अम्मा हाल चाल? अरे अम्मा देखा थी भौजैया हमरे एक जान जान पूछत थी, कुछ पेटारा ना खोले अम्मा। अच्छा डोल जाओ तो, तू हमरे कनवा के लगा ना बोलो, बता दिया था। यही का करत ही समधिन, बड़े भिन्न ही सूत के उठी हैं। मेकअप मेकअप छुआ पी के मुँह में हो छत पर चली जइहैं। आ वहीं कट्टी पट्टी पहिनी पहिनी वो डांस कई कई रील बनत है। बताओ, खुले में का करे तू ई कुल करत हू? अरे काम धाम घर का कुल निपटाई लो, तब रील सील तुहें बनावे को तो चाहे नंगे बनाओ, घर में बनाओ ना। अरे अम्मा, नंगे बनाई है तो कैसे चैनल पर डरिहैं? तब तो 1 मिनट में वायरल होई। कान का वायरल बोला है, रोज 50 रील बना के दिन भर में डरिहैं तो कहिए कौनो ना कौनो तो वायरल होबे करी, कौनो ना कौनो तो वायरल होबे करी। ई बताओ मने, इहे कुल करे कतियन हमरे घर भेजे हू? ना खाना मिलत है केहू, ना पानी मिलत है केहू, तब पैसवा मिले लागी ना। अरे वही तोहरे रीलिया के पैसवा से पेट भरी। बड़े बड़े बहा जा गदहवा कहा केतना पानी। समधिन हो, इन्हें कवन संस्कार दिहे हो? लड़ि झगड़ि के गरियाए के सबका आई हैं। वही में से एक पतोह और हमरे बाय, वसे एकर बहुत जमत है, काहे से जैसे ई ही वैसे ऊ ही। बस बस समधिन, अरे कहू ना, एक दिना हुए बतुआती रही देवरान देवरान कई का, उहे रही होई तब। ऊ कहिया तोहरे बहुत सुनात है, देखात है। अरे मने हमरे सुनाते देखाते ना है, पूछन के होते तू कही सखी हुआ। का करी समधिन, हम खुदे बहुत शर्मिंदा है, अब तू आइ गई यहाँ तक। इन्हें कहि दियो, कल्ला से चले को तो अपने घरे दुआरे चला। नाहीं हम बाबू अपने बेटवा क दूसर बियाह कइ देबे का जान लियो। अभी ऐसे पहले दुई ठो बियाह कइ भई अपने बेटवा क, तीसरा बाकी है। अच्छा ई बताओ समधिन, दुधवा है तो दुधाड़िया अइबे करी, हाँ कि नाहीं आई? जब ये नाहीं ठौरिक सुतारे घर में रह पइहैं हमरे, तो हम एक नाहीं अपने बेटवा क 10 बियाह करब। और का समधिन, काहे नाहीं मने तब का? ये तो हमार महतरिया निहाय तकिल कट्टे हे तरिया। हो देखो हमरे सासू वाली करत ही, अपने बिटिया वाली नाहीं। चुपाई मार के जाओ, कपड़ा लत्ता धइ लो, निकर दो तू यहाँ से। नीके सूखे सास आने आही, एहिम तहार इज्जत तो भलाई है। मने एतना एतना होइ जाए के बावजूदो बेचारो सास होई का आने आही। तुहे तो बहिनी निहाल होइ जाए के चाही। हे बड़की पतोहिया, वही में से कौनो आपन साड़ी एक ठो दे दे, बर बिदाई का डोले। अब पानी वानी पियाई दी अम्मा का। अम्मा बैठे थे, पानी वानी लाई था आप कत्ती। तब का मने ठाढ़ा ही, बैठी तो हइये हई। ए दखिनहिया, अरे अपने चुरका कह देते तो रिसियाई हैं। अरे अपने गुड़िया ननदियो के वहाँ ही रे सास, और पानी लइया, और हमरे बकसवा में से ठू साड़ी डरियाए आए तो। अच्छा जिज्जी। अरे समधिन, हम तो कुल सुन सुन बौरानी हई। एका कब्बो ई सीख हम नाय दिहन कि अपने ससुर में जाए तो यस करे वस करे। घरी भर सूता चाहेली और काम एक ना करे चाहती हैं। और बेराम, बेराम कह दो तो हफ्ता में सोचिहैं तीन दाई बेराम होई। कह दियो, दुनिया में अगर झुट्ठिन हेरे क होए तो हमरे सास से बात करो। अब देख लियो, देखियो। अरे जब तू यहाँ हमरे समनवा अपने सास का इतना नेवती डारत हो तो वहाँ कितना नेवतत होबू। लान जिज्जी, ला। हले हो ननदियो, ये साड़ी दी था तू, हाँ? धइ लियो अपन बिदाई। ओ देखो, अम्मा हमें का ना लेबो बे, तो एकदम एका पहिने ही। तब जब तू अचक्के बिचक्के जात हो ननदियो, तो मने पहिने लाए तो मिली। झट से जौन मिला था ले लो, चलो। ना हम अपने बेटवा का तीसर बियाह कर देबे का जाने रहो तू, तोहरे ही ले ना आई है। आजकल के जमाना में जे बियाह करा चाहो तै बियाह होई बेटवन का। दुनिया में बहुत दुखियारे परा हैं। ला के अपन बिटिया दे जइहें बेचारन के जौनन के ना औकात है। आ जाए हमार पतोह सुतार, तोहसे नीक करी खाई घर में। अरे चली जा, चली जा, चुपाई मारे हिम भल मनसाहत है। हम ना जाब, हाँ। एक तो ना करनी ना करतूत, जाए हुआँ खाली रील बनावत हो तू। ऊपर से तहार सास तुहाँ नहु चली आई। ऐसन करो समधिन ना कि हमार तो यह मना कहत कइन डारो तू अपने बेटवा बियाह, या परी रहा यहीं। एन्हे के पूछी फिन, छोड़ले छड़ले जल्दी ना आए के पूछत। ठीक है समधिन, जब इजाजत देत हो तो अब हम उहे करब। हटाओ, हम अपन झोरा झंडी उठाई जाई। अरे समधिन, पनिया धनिया पी लिया जाए। हाँ अम्मा, बैठा, हम चाह बना के लाई था, बैठा जाए। अगर तू ना आई गयू तो अब्बे गाँव समाज के सामने तुम्हें हम घिर्रा के ले जाब। हियाँ आओ रे, हियाँ आओ, हियाँ आओ। का हो? अरे करम कट्टिनियो, कहूँ अपने बेटवा बियाह गौन कई दी, हम आई नहीं का परी रहबू यहीं। फिर तुहे कुकुर कौआ नाई पूछी। इतना इतना कांड तू कई डारे हो ससुरे माँ, आना यहीं ऊपर होई के चली जाओ। ठीक है, तो एक शरत पर जाइत है। दखिनहो भौजी से कह दो अपन एक साड़ी दिया उन्हों हम्मा। हाँ दादा, हमहूँ दे दिया भाई, लेकिन पहिन ले मिली। कुछ होला दियो, जोड़ा तो रही। अब अम्मा रे कह देना कि हमार बिटिया रील बनाई, ओका कतिन, इनसे कह दे कि बोलिए ना। ए, चली था अम्मा एक शर्त पर, लेकिन रील हम्मा बनावे दिहो। घर का सारा काम काज करके तब रील बनावे, तब तो चलो, नहीं ना जाओ। तब का करे आने यार, बार बार तो कहा तू चलो चलो। अरे चुप रे, फिर तब बकवास करे लागे। जाओ चाहे ना जाओ, अपन झोरा झंडी संभाल लिहन जाइत है। अरे बहिनी, पिछुआ लो, पिछुआ लो, हे नंदियो, पिछुआ लो, निकल जाओ, निकल जाओ, निकल जाओ, नहीं मर्दो साथ धोए बैठबू। अरे रुको, ये आइत है। ओ लो अम्मा, ये तो बिना सड़िया लिहे चली गई, और तने दखिनहियो से ठू मांगत रही। जाए दियो, डोले दियो कैसो। हम तो दादा यह सोचन कि अब जतो कहूँ रिस के अत्ता बेटा कहूँ तीसर बियाह कर दिए तो ये बुजरो यहीं रह जाई हैं। पतोह हमार पूरा देह समीज सलवार पहिन के तोपे बाय, और अपना आधा कपड़ा पहिन के हो जाती रील बनावत ही ससुरे मा छत पर। हम ई कुल संस्कार देहले नाय रहन ओका, न जानी कहाँ सुख मजा हा संस्कार पाई गए। आय अम्मा गब्बर ही वह, तब और का नैहर मन बढ़ ससुरे में नाय बसर लागत है। नहीं, जाए दियो, मरे दियो। अब तोहरे लोग फोन फान है बीच में करो ना उनके लगे। अरे तो नंदी हुआ करिहे तो कैसे ना उठाए लिया? आय अम्मा उठाए लिया भाई, अपन दुई टोंग निक से बतवा लिया करब और का। जेकर महतारी अपने बिटिया वाली करत ही, तेकर बिटिया ससुरारी में फिर टिहिट नाय पौती। यही नाते अपने बिटियो के गलती दिए के चाही और सुने के चाही, समझे के चाही, जाने के चाही। खाली ससुरे हके मनइन के नाय गलती निकाले के चाही कि ससुइया बेकार ही, दमदा बेकार है। बिटियो के गलतियाँ माने के चाही। तब और का अम्मा, आपके घर अगर महतारी है ना, तो हर बिटिया अपने ससुराल में टिहिट है।